हो खा के मुर्गा पी के बियर बोलल जाई हैप्पी न्यू ईयर। आज 1 जनवरी आय, गिफ्ट दे दिया, मेहरारू खुश होइ जाई हमार। कहाँ गइउ? टेंटड़न। बहुत दिन से कहत रहिउ ना, हम तोर कुछ लाइत नहीं। लियो, बहुत महंगा गिफ्ट लावा हम तोर ताईं। ये हमरे ताईं? याद करबू, दिल हमार बहुत बड़ा है। हे भगवान, तेरी लीला अपरंपार है। अरे वाह, कितना बढ़िया साल है। अभी मजा आएगा ना भिड़ू। माल की दे। A few moments later. रोम रोम भाइयों, सिस्टम फाड़ देंगे। अरे भाभी, नया साल मुबारक हो। तू समझा? अच्छा। हाँ। नहीं, तू समझा नहीं। अरे पतोहिया, नवा साल मुबारक हो। अच्छा काकी, अच्छा। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? अरे भाभी, नवा साल मुबारक हो। हाँ भैया। नहीं, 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 सारुण के यहाँ कुछ तो गड़बड़ है, जरूर कोई ना कोई। बड़ी ठंडी होत बा। दुल्हन, हैं? नया साल मुबारक हो। ये क्या हो गया? ये क्या सुन रहा हूँ मैं? ठीक। और मलकिन ठीक हउ? अच्छा, नवा साल मुबारक हो। नहीं, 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 सारुण के यहाँ कुछ तो गड़बड़ है, जरूर कोई ना कोई। कौन है ये? कहाँ से आते हैं? हैं? ये क्या हो गया? ये क्या सुन रहा हूँ मैं? का भा? ई बताओ, हाँ। तुम पूरे गांव भरे के बताए हो कि हमरे लिए नवा साल लेके आवा हो? नहीं तो। भैंसिया कटऊ, तो कैसे पूरे गांव भरे का पता चला कि हमरे लिए नवा साल लेके आवा हो? जही आओ कह के जात है, नया साल मुबारक हो, नया साल मुबारक हो। खत्म, बाय बाय, टाटा। हाँ, हम तो कुछ कहबे नहीं किया। हेलो। भाभी, नया साल मुबारक हो। अच्छा भैया, ठीक है। अब का भा? अब फोन आएला कि नवा साल मुबारक हो। अरे राम और राम, हम कान पकड़ी था, हम केहू सांस नहीं लिया कि हम तोरे नवा साल लाके दे बाटेन। अब पता नहीं सबका कस के पता होए के बाय। लियो अपन साल लियो और हिजा कटऊ, आज के बाद तो हमरे लिए कुछ ना लेके आओ। रखो अपन साल अपने पास। पूरे गांव भरे को बताए हमरे लिए साल लेके आवा है। आज के बाद अगर तू हमरे लिए कुछ ले आयो ना तो हम हमारा मुंह देखो। साल ले आए नोखे में एक ठो। केहू सांस नहीं लिया, पता नहीं सबका कस के पता चल गया कि हम एक ठे साल दे दिया मेहरारू का गिफ्ट। ए, आज हुआ हैप्पी न्यू ईयर, नवा वर्ष है। कहाँ गइउ? ए, का है? अरे, एक बात नहीं जानिउ, वो बाई the mistake होइ गा रहा। आज वो नवा साल आए, वो 1 जनवरी 2026 लाग गा आज से, वो एक साइड इफेक्ट रहा है। भैंसिया कटऊ, पहले नहीं बताए पाए रहे हो। लो हमार साल। शाबाश बेटा। पहले दिन खराब गा सार। बढ़िया।